फुआ गठरिया ओजन होए, लावा हम थोड़ी दूर लेहे चली। ए फुआ तो थक गया होबू लइ जात लइ जावत, लावा हम लेहे चली थोड़ी दूरी। ए तू काव लेहे चलब्या? हम ना लइ चल पाइब, हम थक जाब, तू ना थकब्या? रहे दो, हम लेके चलत हई, और रहे दो तोहे लोग लेके चले क्या, चलो। हे अम्मा, हे अम्मा, कुछ लिहू ना है, अब भैयो के लिया चला थो, बे घरा चलबो, बे कल्लू भैया मिलिहैं, कुछ मांगे लगिहैं, कुछ लिहू ना है अम्मा, हम कहत रहे लइ ला ढेर के मिठाई, लेकिन तू ना लिहू है। अब बे कल्लू भैया मंगिहैं, अब बहनऊ भैया चलत हैं, का देबू सबका? अरे चला घरे बहुत मिठाई रखा बा, का होए मिठाई। तोहार बड़की अम्मा गहिन मेला देखे, उनहू ला हुइहैं, कुछ तो कुछ रखेन हुइहैं ले आई के, जब ला हुइहैं तो। फुआ हो, तू यहीं खड़ी रहा कि तो हम जाई लेहे आई, हमें पैसा दे दे, हम जाई मिठाइया लेके चला आई। अरे तो बड़की फुआ ला हुइहैं, अब बड़की फुआ कहिहैं या आवत जात है, मिठाई ना लेके आए, ऐसे सब चला आए। तो बड़की फुआ ला है ना, तो लेके ना चलत हो। तो का भा, बड़की फुआ लाई का बाटा बाटे, चाहे बड़की फुआ लावे, चाहे हम लाई, चाहे जे लावे कुल एक्के हो। चला, तो लोग परेशान ना हा। चल मिंकिया, तेज तेज चल, लागत बाटे चल ना पावत है। अब गठरी ले होतू ना तो सही होइ जातू, पिल्ली भर के हरदम जहाँ चला वहीं पछियाई लेबू और चल ना पइबू। तो अपना मामा खिया जा, हम ना जाई? सोचा तू हम एक्को दिन ना मामा खिया जाई, अपना अकेले चली जा, अपना रोज रोज जइहें, हमें कहिहैं तो पछियाई लेत हो, हम चलब। गए ना रह्यू का? चलबू चलबू करे हो, कहाँ से लौटी हो? गए ना रह्यू तो जहाँ जाए आवे खोए चल पड़त जावे पीछे पीछे, अबहिन गए ना रह्यू है। हे फुआ, हे फुआ, तब बड़की फुआ के नैहरवा कहाँ बाटे? एको दिन बता दो, बड़की फुआ के साथे जाब, वहूँ घूमी आइब। हमन कहत है कि सबके खिया जाई घूमी आई फुआ। तू का तो पढ़े लिखे के बा ना, घूमबे करबे। वैसे हमरे खिया कलुआ बाटे, कलुआ कब्बे देखा जे जहाँ जाए लागे सबके पीछे पीछे पछियाई ले चल पड़े, वैसे तुहूँ हयो। तो लोग का पढ़े लिखे के तो रहत ना। ये आई गयो ललका बहिनी, बड़ी जल्दी हो। कहत रहू जिज्जी, अब एकाध महीना रहब, एकाध महीना पहिले ना आइब, रोज रोज जब देखा यहीं रहित है। तो तू तो बहिनी दुइयो चार दिन ना टिकियो, तो कैसे भागी आयु इतना जल्दी? हे जिज्जी, बताई ना, ये जौन ये मिंकिया बा, एको दिन ना टिकै दी, एक्को दिन कहा चला बड़की अम्मा के लगे, चला बड़की अम्मा के लगे। पता ना इनका बड़की अम्मा के लगे कवन दूध धरा बाटे, बड़की अम्मा, बड़की अम्मा रटे रहा थी। जब कहा ई रहाई देहे होए, मारे रही मार जान खाए रही जिज्जी। हम जानत रहे बहिनी, जानत रहे, लड़किवन के हम उतने मानित है, लड़किवे कहिहैं ना। कलुआ बा देखा, अपने माई साथे कहूँ ना टिकत, हमरे साथे दू दू महीना कहि देउ टिक जाए, हमरे साथे रोइबे ना करत कहियो, अपने माई के साथे चला जाए। अरे तो उनके जीव के लाग रहे, बड़की अम्मा के लगे चलो, बड़की अम्मा के लगे चलो। उहे तो जिज्जी ना, कुल का पैसा दे दे तो परकाय देहे हो। जब जहाँ के होए, लो 10 रुपया लो जाओ खाए आओ, लो 5 रुपया लो जाओ खाए आओ। हरदम में 10-5, 10-5 देती रहबू, तो हमें लोग के लगे तो ना रहत ना कि देब 10-5। इनके लोग का करिहें? अउ भतीजवो के अपने लियाए आवत हो बहिनी, अपना तो अउते हो। अउ तोहार भतीजवा जवन उखमजी लड़किया हो, जवन उखमजी लड़किया, तब की आए रहा देखू है, हाथ गोड़ तोड़ के गा रहा है। मारा फेंक के पंडित के घरे जवन झगड़ा लगवाए रहा है कि जाके उनके लड़किया के मारी आवे, अउ फिर तू लियाए के चल पड़े हो। अरे जिज्जी, का करी, लड़किया है नंगाई के, कहे बुआ हमहू चलब सथवा, हमहू चलब। हम कहे चल जब तहूँ चलबे तो। अब नंगाई गया जिज्जी, तो आवे तो का करी, अब रहे दुइ चार दिन आपन चला जाए। अरे बुआ, अब हम ना अनुवादी करी, जब करत रहे तब, अब ना करित बुआ, तब ना जानत रहे कि झगड़ा मारपीट कई लियत रहेन है, अब ना करित ओरित, अब ऐसन रहित है एकदम सावधान। तहार चलिए बतावत है कितना सावधान रहबे, चलो। अब मारपीट करबे ना तो हम बांध के टांग देब, जनबे करत हो हम्मे। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हम देखा ना मारपीट करित ना, हम कहूँ से रहन ना देवाइत बड़की अम्मा, ओरहन ना पउतू। हम्मे सब जने मार देत, हम रोवे लागित, लेकिन हम केहू के मार ओर ना पाइत, कहियो ना मार पाइत बड़की अम्मा। हाँ, तू तो बिटिया बड़ी सुंदर हयो, ई तो बतिया बा, तू कहियो कहू से अनुवादी ना करतू। वह कलुआ बाटे, कलुआ लगाए रहत है, अभी जौन लिया के चली आवत ही, ई तो इतना दुष्ट बा। तो अपने फुआ घरे आवत है, का करी आई ना अपने फुआ घरे, आई तो टहरे घूमे। अरे जीजी, जाए देव, जाए देव, एकरे मुँहे ना लागो, बड़ा झक्की हो। देखा था, उनसे न लिया एकला होइत ना, मारे रहा है कि मैं हाथ गोड़ तोड़ ना आवत रहा है। हम कहे, "चल अच्छा, चल घूम आओ।" हे बहिनी, बैगवा निचवे धरे तुम गरुआत होबे, और ना तो लावा हम लेहे चली एक ठो। गरुआई होबो बहिनिया, पता न काव काव भर ले हो बैगवा से, एकदम ठूस नाए है वो भर के, पता न कितना सामान भर ले हो बैगवा में। का ज्यादा जिज्जी कुछ भरा ओरा ना बाई, बस इन्हन के कपड़ा हो, दू ठो एके हो, तीन चार ठो एके लइके गए हैं, एके हो, दू ठो साड़ी हमार हो, तो भर जात जिज्जी, भर जात हो, दू तीन ठो भर लेब तो भरी जाए जिज्जी, जनबे करत हो। ए बाबू कहिया आएन है जिज्जी, कहिया बाबू आएन है? हमें ना एको आखर बतायु फोन कइके कि बाबू आए हैं। इहे हो, नया होई तो बाबू से मिलो न पाइत, बतौती ना जिज्जी कि एको आखर कि बाबू तहार आए हैं। हे बहिनी, कल्हिया फोन करे रहन है, कहेन बिटिया एकदम उबियाई है, आई दुइ चार दिन घूम जाइत। हम कहे, अइतो न बाबू। अरे तोहके ताई कहाँ हम मना करत ही, आओ दुइ चार दिन ना, 10 दिन घूमो, एक महीना घूमो, घूमो टहरो, जाबे किहो, का करे के बा। तो कहेन, हाँ बिटिया चला आई। हम कहे, और का, आयो घूम टहर जाओ। तब उहे चला आएन है बहिनी। ए जिज्जी, भले होइगे बाबू चला आएन, बहुत दिन होइगे बाबू से ना मिली रहेन है। जानबे करत हो भैया उइया चला आवत हन, हाल चाल लइके चला जात हन, बाबू कहाँ आवत हन जल्दी से। जान ला बाबू का आए बहुत दिन होइगे रहा, बहुत दिन जिज्जी। के है फुआ, के है? इनसे नमस्ते कइ ले, के है? तहार बाबा हैं, तहार बड़का दादा, नमस्ते कइ ला। बड़की अम्मा खिया तोहरे हैं, बड़की अम्मा के बाबू हैं तोहरे हैं, जाओ नमस्ते कइ ला। नमस्ते बाबू, नमस्ते। बाबू तोसे नमस्ते करत है, बोलत ना है यो। नमस्ते बाबू। अरे बेटवा, खुश रहा, खुश रहा, सब केहू खुश रहा बेटवा, बोलत रहे है के। अच्छा ललकी, लाव गठरिया हम्मे दे, हम लेके चली, और तहीं खड़ी रहबे त बतियौनी करबे, तोरे थका वका तो लागत ना। लाव हम्मे दे, हम लेके भाग के चली जल्दी से घरे। तहीं का पता न का रहत खड़ी हुए, बताओ गठरी लेके खड़ी है यहीं एक घंटा से। नहीं जिज्जी, चलो, चलो, अगवा, अगवा, पिछुआ मुँह चलत है, चलो ना, का करे हियाँ खड़ी होके बतिये होत बाटे, आगे, आगे चलो। और बताओ, घरे सब ठीक ठाक हो? भौजी, भैया, अम्मा, बाबू, सब कैसे हैं घरे? भौजी ओजी तो एकदम्मै ठीक हैं जिज्जी, एकदम्मै ठीक। अरे भौजी कहत रहिन है कि अपने बड़की जिज्जी के दिन लिया चली आओ, बहुत मोह लाग बा। उहे जब बेटवा भय रहा तब के आए हैं बड़की जिज्जी तहार, तब से आए ना हैं। हम कहे चला कहित है, कहित एक दिन चल चलें घूमि आवें। हाँ ललकी, चले के तो बा, एक दिन बहुत दिन होइगे, चल एक दिन चलित है, कौनो मौका निकाल के ना एक दिन चला चले के होए, संझा तक भागी आवे के होए। आओ जल्दी जल्दी लाओ, छोटका बैगवा हम लइ लेई तो, दे हम्मे, हम लइ लेई एकवा। जिज्जी लइ ले छोटका वाला बैगवा और बड़का हम ले हई। जिज्जी देखियो कहूँ फेंकू ना जिज्जी, वहीं पैसा वैसा बाटे, थोड़ी भौजी देहे रहीन है 200-400 रुपया, और जब इनसे लेके गए कि वहीं जिज्जी पैसा बाटे, देखियो ना कहूँ फेंक ओक लड़के यार बाहर कइ दें। जा बहिनिया, तोका हम इहे कुल देखाइत है, बैग वैग फेंके वाली बताओ। सब दिन हम कुल सेज के रखी थे, आज तोहरे लोग हम्मे सिखावत है। तो जिज्जी जल्दी जल्दी चला, बहुत थकी है जिज्जी, बहुत थकी है। जानबे करत ही 1 घंटा तो रास्ता में खड़ा होइके सब बतियाए लागेन, बहुत थकी है जिज्जी। आउ तू काहे ना जल्दी जल्दी, मान के छेटी बोटी लिया के चल पड़ी हो, अकेल तो चलबू ना, जहाँ चलबू छेटी बोटी, छेटी बोटी साथे रहिए तोहरे। का करी जिज्जी, जनबे करत हो। वीडियो सब केहू देख के लाइक, शेयर, सब्सक्राइब कइ दिहा। और सब केहू सब्सक्राइब कइ देवा करा भैया, लाइक कइ देवा करा। वीडियो देखा था लेकिन लाइकिया केहू ना करत्या, लाइक कइ देवा करा। धन्यवाद भैया।